मजा आएगा ना भिड़ू। अगर खेते में टट्टी जाए पड़त है तो बड़ी दिक्कत होइ जात साला, कपकपी छूट जात है। अरे यार, तू देखात ना, तू का इतना जोर झाड़े लाग रही यार, तू देखात ना है तो लौंडई करत रहत है दिन पे। यार काका, तोरे दिमाग कहाँ ना आया है, इतना बड़ा कोई गा हमका लौंडई कहत, हम तो मान ला खेलत ही। तू इतना बड़ा कोई गा जाता खेते में लेटरिन करे, लेटरिन में काहे नहीं हग पावत है? लेटरिन जब बनी हो तब तो जाबे लेटरिन। अबे लेटरिन ना बनी है। कहाँ लेटरिन बनी है? जौन काका ऑनलाइन कराए रहे है, लेटरिन या बनवावत है। अरे राजू, नहीं के ऑनलाइन कराए रहेन है, 25,000 रुपया और इकट्ठा कहे रहेन कि 12,000 आई जाए, तो कहे मिलाए के बढ़िया से लेटरिन बनवाए देबे। अब उ ससुरवा 25,000 रुपया जौन रखे रहेन, उहो खर्च होइ गया। और जानता है, 1 से 1.5 साल होइ गया, एक्को रुपया आए ना रहा, और जो 25,000 रुपया जौन रखे रहेन ना, उ खर्च होइ गए। अब जौन है, सुनत ही कि 6,000 रुपया आए बा, हैं? और तोहरे चक्कर में है, गुह बूड़ गए और पानी ससुर ऊपर से गिराए द्या। अब जाई पानी भरी तो जाई, हरामखोर। कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? का हो प्रधान? का काका, पलागी। भैया खुश रहा। तू तो जौन धर्म संकट में हमका डाल देहे है राजू नहीं के, का बताई हम? का भा? अरे राजू नहीं के, उहे लेटरिन के 6,000 रुपया आए बा, अब कैसे करी ओहमा हम? देखा काका, हाँ। हमार काम रहा ऑनलाइन करवाएन, कागज पत्तर सब जमा करवाएन। हाँ। अब 6,000 आइ गया है पहली किस्त। हाँ। आपन लेटरिन बनवा डावा। तो एक काम ना करते प्रधान, हाँ। 6,000 रुपया हम निकाल लाई, तुहें दे देई। हाँ। और तू हमार बनवा देत्या, बहुत बड़ा उपकार होत प्रधान। 6,000 में कैसे हम बनवा दी? तो हम कैसे बनवाई 6,000 में राजू नहीं के? 25,000 रुपया रखे रहे, वो धीरे धीरे उड़ गए। 1.5 साल से ऑनलाइन कराए रहा, अब जाके 6,000 रुपया आए बा। अब बतावा हम काव करी? था काका, हाँ। जौन काम रहा हमार, हम सब करवा देहन। हाँ। अब अगर काव कहा तो तू न बनवोगे, तू सरकार के लगे फिर वापस चली जाए। अरे तो सरकार के बोला जब बनवाई दिए। अरे कहाँ सरकार आज बनवा दी? अरे सरकार रुपया ले ले तो बनवा ना सकत, जब हम उनसे कह दे तो हमार बनवा देते। अरे वही खतवा महा जौने खतवा से आई है, वही में फिर पैसवा ट्रांसफर हो जाए। अच्छा हे भैया प्रधान, हाँ। एक काम और कह दिया, 25,000 रुपया दे देते तो हम बनवा लेते अपन। हमरे लगे काका 1 रुपया ना आए। राजू नहीं के प्रधान, जब तू 25,000 रुपया ना देते तो कौन प्रधानी करत हा तू राजू नहीं के? और प्रधान जी। या देखा काका आइ गए। काका नमस्कार। नमस्कार, नमस्कार। काका के ऊपर तोहार बहुत बड़ा एहसान है, माने के पड़े। हाँ बेटवा, एहसान प्रधान के बहुत आ हमरे ऊपर। माई के हमरे पिलसिन आवत रही, आज उ बंद हो गए, इतना बड़ा एहसान है। यहाँ तक कॉलोनी आई रही, जितने कॉलोनी ना आए, उससे तो ज्यादा हमका माला पहनाए प्रधान का। इनका? अरे भैया, और सुना, एक ठी शौचालय आज तक ना आए, कहाँ चली गए? जब जब जाई त ऑनलाइन करवाओ, शौचालय साली का जानी कहाँ बन गया है, आज तक हमका कबो दिखान ना कि हम चला जाए ओमे लैट्रिन करे। और सुना एहसान प्रधान का, राशन कार्ड में 5-5 किलो चार पाँच जने मिलत रहन, आज वहू मिला बंद हो गया भैया। और जानत हा? हाँ भैया। कि जौन कुछ रहन ऑनलाइन फॉनलाइन कुछ चीज यारी वारी मिलवइयो रहन, उ सब एकदम ब्लॉक होइ गया है, कुछ मिलत मिलावत है ना, बस एहसान बहुत है लेकिन। है राजू नहीं के काका के ऊपर तो बहुत बड़ा बड़ा एहसान के यार तू हो। हाँ बेटवा, एहसान तो बहुत है, तब सब कुछ बतावत ही। कहो काका। हाँ। का करे प्रधान के लगे आया है, कौन काम है प्रधान के लगे फिर? उ तो हम सोचेन चली प्रधान के एक ठे संदेश दे दी। का हो? हम वहीं कब्रिस्तानवा में गड़हा खनीत है। गड़हा खनत है? हाँ। तो प्रधान का करिहें ओका? अरे कबो अइहें इनके ताईं हम फ्री में गड़हा खन दे। कहो भैया। हाँ काका। कहाँ यस कुकरम खराब है कि सब तोहे ताईं गड़हा खोद देता है फ्री में?